करत हौ पिया जी पूना, हर देहिया में बढ़त दर्द दुगुना। देखी के देवरवा रोज आँख मारता, हे पिया पेटे में हरिलवा लात मारता। सुनिउ अम्मा? हाँ दादा, सुने ना, अब एकरे जोहली का लड़िका नाई होइ जाई, तोहली क अब एका ऐसे झेले का घर भरिया का, झेलो सब है, जवन कुछ अक्का बक्का मुँह मा आवत है, बक्कत ही मालती चौहनवा घत। अरे हमार अम्मा सही कही हो। अरे तो नउवे धराए रहू फुहरिया सब जनी एकर। अब आज कोयली कहत रही कोहड़ा तरकारी खाए के मन कहत है, तो हमरे लोग कहेन अब चलो चढ़ी के तूरिन दी। अब जवन जवन मन कहे दौड़ाए रहे, खवाए रहो, का करे खाए। सार खब्बू है लड़िकवा लागत है। हे कोयली भौजी, नरदाए भैया के ना देखो, नहीं तहार लड़िका करिए होई, परछाई परि जाई। अरे करिया लड़िका इनके होए पाई, कहा थी हम करती, हे आजी, आजी रे, कल्हिया कहत रही कि हम करती कच्ची गरी लइ आओ, उज्जर उज्जर कच्ची गरी खाब तो उज्जर लड़िका होई। हाँ, तब काई ना जानो कि नाई पढ़े लिखे हई, गंवार हई तो कुछ नाई जानी तो। भले नाई पढ़े लिखे हई, भले गंवार हई, लेकिन तो एतना जानित है कि उज्जर चीज खाओ तो उज्जर उज्जर लड़के पैदा होला। एक गिलास भर के उज्जर उज्जर दूध पियब, और उज्जर उज्जर गरी खाब, उज्जर उज्जर काजू खाब, तब देखे गोरहर के होइहैं। खाब काजू तो पैदा होइहैं राजू। अरे दादा, जाओ ये तू कोयली पतुआ, तहार दादा अच्छे अच्छे ऐसे ढीले बरी निबुक जा हंसते गौते। हे कोयली भौजी, कौन गनवा गावत रहू? बहुत नीक लागत रहा, और गाय दियो। हाँ रे बाबू, झिनकवा सही कहे, हमार लड़िको सुना चाहत है। नाही रहे दो, अब तू गाओ बजाओ ना, जौन कुली काजू बादाम मेवा मिष्ठान धरे हुए का खाई लो टाइम से। जैसे बजरिया से शौक से मंगा मंगा धरती हो, वैसे खाई लिया करो। अच्छा, जिया बुढ़िया मने नाई खाई था तब, और काकरे देखा करते मंगाई था। अच्छा बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अच्छा खात पियत नाई है? हाँ, खात पियत तो है ये ही हो। वहमा तो तेजे ही हो तू। खाए खरती ना तब का सूंघा करती मंगावत ही, कोयली हुआ खाए पी के दबा दब रहा थी। गाय दे अगवा भौजी। ना। गाय दे, अच्छा गाय दे, पूरा गाय दे, ई गनवा झिनकुआ सुना चाहत है। झिनकुए भर नाई, अपने भतरुओ का सुनाई दी। ठड़ा है अगवा। अरे जब जब देखत बाटे हमरा के खाली, हमरा के खाली हो, हमरा के खाली। सुन बड़की माई तहू, लइके आवत हैं रेडवा ठलाली, रेडवा ठलाली हो, रेडवा ठलाली। देखी के हमरा के आँख मारता, पिया पेटे में लरिकवा लात मारता, हे पिया पेटे में हरिलवा लात मारता। सुनाया नरदा हमर दू दुख हमसे ना सहाता, हमसे ना सहाता हो, हमसे ना सहाता। ओ देख रे आजी, तोहनन के समनवा नउवा लेथी। आ सुनो बच्चा, का करबो, झेलो पाहो। दाँत चिदुरा देवरा पागल बुझाता, पागल बुझाता हो, पागल बुझाता। अरे तू बाटा बहिर मार मन जरत बा, पिया पेटे में हरिलवा लात मारता, या सैया पेटे में लरिकवा लात मारता। को हम यह सोचित है कि यह तना गाय गाय कोयली रहि जात रही बहुत दिन से। मनो सोचत रही कि जब ठान के लड़िका रहि जाए तो पूरा गाय के सुनाई। हे हाँ बड़की माई, बहुत दिमाग लगायो, सही आधा गाय गाय रहि जात रहन, आज पूरा गायन। हे बड़की माई, ज्यादा देर बैठ नाई पइबा, जाई था बडरस्ट करे। कि तो लई जाई मेवा वहीं बड़ा पर बैठ के खाए ली। बडरस्ट का मतलब ना बड़की माई कि वही बड़ा पर बैठ के कुल खाए पियो खाए। चाहे पूछ लो हमरे दुल्हा से, डगड़ाराइन कहे रही, झूठ नाई बोली था। जा अच्छा जा, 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 लई जा वही खा पी ले कुल। हे बड़की माई, जब कोहड़ा तरकरिया बनवायो ना, तो खूब चटक के बनवायो, मरचा मरचा कटवाई के ढेर कुल। और सुनो, लाही पिसाई लिहो, तनिक सरसोईया पिसाई लेबू, ई त और नीक लागी तरकरिया। का रे, खाली तरकरिये खाबे कोइली? नाहीं बुढ़िया आजी, नवा चौरिया का भात अरवा के और कोहड़ा का मसलही तरकारी लाही वही पिसाई के। दादा, लरिकवा एकरे है, और यस मिठुआई देथी कि हमार खाए का मना कइ दीस अरवा चाउर नवा और कोहड़ा का तरकारी मसलही। अरे तो ना हुए, तुहू नंबर लगाई लियो, का करे खाए, अबहीं कहूँ उमीर चला गा है। हाँ बूढ़ा अम्मा, सोचत ही अपने जीते देख ली कई ठो नाती पोता। अरे चला, जेका दिहे तेकरे होबा करी। अब उठबू कोइली कि ऐसा मूड़ उटियरे तकबू बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी का? जा, जा, भागी जा, जा अपने कोठरी मा। जब कहत है कि बड़ा रट्ट बोले ही, जा वही बड़ाई पर बैठ बैठ खा जा। लइ जा रे बाऊ नरधवा, जा धरवाई दे, डोलाई ले का यहाँ से। चलो हो। चलित है, तू तो और दूधवा लइ लो गिलसवा वाला, और मेवा हम सड़िया के अचरवा मा भर लीथ कुल। चलो दादा, झिनकुआ सुनवाई दीस आज पूरा गाना। कानी का झिनकू मिठाई के गानवा कहियो फिन सुनब। अच्छा, हमार देवरू सुन लिया, सुनाई दे। देखो, केहू क होस नाई है, हमही होसवाइत है। 11 बजे अब एक वीडियो और डारी, उठी कहाँ से, 2 बजे से विश्व कप का मैच आई। ए हाँ, 11 बजे एक वीडियो अब तुरंत और आई।